ए दुलहिन, दुलहिनिया। का अम्मा? का करता हो? कब से चिल्लाता ही? अरे अम्मा, दूध बर्तन रहा, चाय पानी के नाश्ता वास्ता कोई धोवत रहे। अच्छा, हम कहते अबे खनवा तो ना बनाए हो ना? नाही अम्मा, अबे तो नाई बनाए है। हाँ, त रची बढ़ाई दहो। काहे अम्मा, केहू आवत का मेहमान? हाँ, बिटियन आवत हइन हमार दुनो जनी, जानू। अच्छा, दुनो दीदी आवत हइन? हाँ, दुनो जनी आवत हइन, खूब ढेर के बनाऊ, सैगर के जे खइहैं, और दुनो जने के मेहमान वहीं अच्छे से बनाऊ गत के। ठीक बा। हाँ, बड़की बिटिया के तो जानत हऊ, हम देख के करे रहे। और अपने मनपसंद के वो करे हैं, देखा कैसे रहत हिन, कैसे ना, उनहु दुख सुख जान लेई, देख लेई। एक जनी तो राज करत हइन, हम अपने पसंद के देखे रहे, और एक जनी अपने मन से करे हइन उड़ के, लव मैरिज का होत, लव स्टोरी कह के। आजकल जमाना जरा ले बाबा, तो देखा वो कैसे हैं, उनहु के हाल चाल ले लेई, ई लागे दुनो जनी के। हाँ, तब का। हाँ, हमरे दुई बेटियां हैं, उहे हलबक हमें तो दुनो पिराए, इहे पिराए, उहो पिराए। चला अम्मा, सही बा, है ये काऊ काऊ बनाई? का बनाउबू? दाल, चावल, भाजी, परेठा बनाई देना, पूड़ी, सब्जी बनाई दे। ठीक बा, है तब जौन निक रहे उहे बनाई देत है। पनीर के भाजी बनाई दू, पूड़ी और एक कोहड़ा के सब्जी बनाई दे। ठीक बा, है है। हाँ, जा, खूब बढ़िया के बनाई ना आओ। दोनों बेटी के दमाद आई हैं साथे में, देख लेबई, उहो बेचारी के कैसन बा, कैसन ना, घर दुआर मिला, गई तब कूद के अपने मन के। बेबी, कहाँ बाटा? अरे आओ ना, यहीं बैठे हैं, आओ बैठो। आए। आ जाओ, चेयर ले लो, बैठो। अरे सैया, तोहऊ ना, अच्छा लइ लेता ही। ले लो, ले लो, बैठो। देख रही हो, एक नया न्यूज आ गया है। एक लड़की जो शादी की थी, अपने लव मैरिज की थी, फिर भी दूसरे के साथ भाग गई। यहाँ एक दूसरे से कोई खुश ही नहीं है। हाँ, बतावल, अपने मन से बियाह कर रही, तब का भाग गई? अब यही सब देख रही हो। अरे, तू चिंता मत करे बेबी, हम तोहई न छोड़ के जाबई। अरे नहीं, मुझे आपके ऊपर पूरा भरोसा है। आप, मतलब, मैं जान रहा हूँ, आप मुझे मानती बहुत ज्यादा हैं। बेबी, ई कहत रहे ना, फोन आए रहा मम्मी के, कहिन है चले बिदा त चलबा? हाँ, जहाँ कहोगी वहाँ चलेंगे, एक बार बोल दिया करो बस, तुम्हारी हर बात मैं मानता हूँ। हाँ, तब है तो सब मेहर बसा कहता, लेकिन तबो तू हमार बात मानत है। आज तक कबहूँ ऐसन चीज नाई ना कि हम कहे हो तू टाल दे हो। नहीं। एक दैया आधी रात की हम तोहे कहे 2 बजे हमें आइसक्रीम खाए के बा, तू दुकान खोलवाए के लेके आए, लेकिन लेके तो आया। हमको चाहे जो भी, चाहे जितना कह दे, लेकिन मैं आपके लिए सब कुछ हाजिर किए रहूंगा, ये तुमको पता है बेबी, हाँ। मेरी फ्रेंड लोग बोलती हैं कि क्या देख के तुमने शादी किया? क्या है, तुम्हारे ही हाइट के हैं, बड़े भी नहीं हैं, कल के तुम्हारे बच्चे होंगे, वो भी छोटे छोटे होंगे, सांवले भी हैं, दांत भी बाहर है, क्या क्या नहीं बोल दिए। लेकिन मैं बोली कि तुम लोग शरीर ही देख रही हो ना, उनका दिल तो देखी नहीं हो। लेकिन आप मुझे इतना मानती, इसीलिए मैं आपकी इतनी रिस्पेक्ट करता हूँ। जो आप बोलती हैं, वो मैं तुरंत करने के लिए तैयार रहता हूँ। बेबी, सुनो ना, हाँ। गहना कोठी में नया कलेक्शन आया है बैंगल का। अच्छा, क्या लोगी, बताओ ना वहाँ से। बैंगल लोगी? हाँ। थोड़ा सा हिंदी में बोला करो, मैं इतना पढ़ा लिखा हूँ नहीं, भले पैसा है तो, लेकिन जो कहोगी तुम्हें, वो तुम्हारे लिए एक बैंगल क्या, चार चार पांच पांच बैंगल मैं तुम्हें दिला दूंगा, और एक हार भी दिलाऊंगा। अबई हार एक जरूरत नाई ने, हाँ। पैसा रखे रहा। अब हम सब बेबी प्लानिंग करब, बच्चा होइहीं, उन्हीं सबके अच्छे से पढ़ाई लिखाई, परवरिश सबई देइ के बा। का जरूरी कुल ही में हुला लाला कई देई? अरे, इतना मत टेंशन लिया करो, मैं एक एक दिन में 4-4 5-5 लाख रुपए कमा ले, जानती तो हो सब कुछ है, लेकिन तुम्हारे ये जान लो कि कभी तुम्हें कोई कुछ नहीं कह पाएगा, इतने तुम्हारी मैं इज्जत सेवा करूंगा, ये जान लो। हाँ। जवन शोरूम में साड़ी लगी रहत, जौने फाँत रख देइत है, उ हमार होइ जाता। हाँ। इतना तो विश्वास बा कि हाँ, ऐसे ही करवा चौथ में तू ऐसन गिफ्ट दे दे रहा, पूरा अपने एरिया में केहू नाई दे रहा। हाँ, तो कल चली हम सब बैंगल ले। चलो, गहना कोठी में मैं तुम्हें अच्छी से अच्छी, जो सबसे महंगा होगा, वही दिलाएंगे, ये जान लेना। हाँ, हाँ। ठीक बा, एक 17 लाख वाला आया है हार ना, हाँ। उसमें श्री राम, हनुमान जी ऐसे पैर, ऐसे हाथ जोड़ के ऐसे नीचे पैर के पास बैठे हैं और राम, सीता, ऐसे सब है ना, बड़े, बहुत बढ़िया था। हस्बैंड जी, बस वही मुझे दिला दीजिए। ठीक है बाबू, ये जान लो, मैं कर्ज में डूब जाऊंगा। ये तो अभी मेरे पास पैसा है, अगर मैं कर्ज में भी डूब गया ना, फिर भी तुम्हारी हर शौक को मैं पूरा करने का प्रयास करूंगा। लेकिन आपको लगता है मैं आपको कर्ज में डूबने दूंगी? नहीं, आप भी मेरी बहुत रिस्पेक्ट करती हैं, इसलिए मैं आपकी सेवा में हमेशा कोई भी कमी नहीं करना चाहता हूँ। हम तो यहाँ तक सोच रहे हैं ना, आपका जो काम अभी आप ऑफलाइन कर रहे हो ना, हाँ। सब ऑनलाइन कर दिया जाए बेबी। आजकल देखो ऑनलाइन का जमाना है। सही कह रहे हो। मैं सोच रही हूँ अभी जौनपुर में तो चलो छाए ही हो, ऑल ओवर इंडिया में तुम्हारा काम चले, जहाज से माल जाना चाहिए, है कि नहीं? हाँ। अभी बेबी 5 लाख आ रहा है ना, 15-20 लाख आना चाहिए। वो तो एकदम सही कह रही हो। लेकिन हल्ला मत करिए, आजकल तो दीवाल के भी कान होते हैं। सही कह रही हो। अच्छा, ये बताओ बेबी, किससे चलोगे? अरे, कार से चलो ना, कार किस लिए लिए हैं इतना पैसा लगा के? नहीं बेबी, मुझे कार से नहीं जाना, मुझे इस बार ना बुलेट से जाना है, हवा लेते हुए आपके साथ। अरे, ससुरारी में मेरी रिस्पेक्ट इतनी है, ऐसा मत करो। तो क्या हुआ, अगर हम लोग बुलेट से चले जाएंगे तो हमारी इज्जत कम हो जाएगी? ऐसा थोड़ी है। बोलेंगे, ये बाइक बुलेट को कोई समझता नहीं है, फोर व्हीलर, फोर व्हीलर। लेकिन बेबी, मेरे को आपके साथ बाइक पे ही जाना है, उड़ते हुए, एकदम लहराते हुए। मतलब अपनी ही बात मानोगी? ऐसे देखो, तुम उधर चलाओगे, मैं इधर बगल में बैठेंगे। हाँ। दूर दूर हो जाएंगे हम लोग। अब मान लो मैं गिर गई बुलेट, वहीं में हम दब गए, ऊपर से तुम आ गई तब? म्यूजिक चलेगा, काटे नहीं कटते ये दिन ये रात, कहनी थी तुझसे एक बात, लो आज मैं कहती हूँ। तो कह भी नहीं पाओगी, कहीं दबा के वहीं मर गए हम ना, फिर कह भी अरे बेबी, इतना मत बोलो, आओ चलें, लेट हो रहा है, देखो शाम हो रहा है ना। चलो अच्छा, चलो अब तुम्हारी जिद के आगे मुझको चलना ही पड़ेगा, क्योंकि मैं तुम्हारी एक भी बात काटता ही नहीं हूँ। चलो, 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 हम तुम्हें बुलेट से, लेकिन तुम पीछे बैठ जाना बढ़िया से पकड़ के। हाँ, पकड़ के बैठ जाएंगे। चलो, आप जाओ, पर्स वर्स लेके आओ। ठीक है, ठीक, आओ, हम निकाल रहे हैं गाड़ी ना। कितना अच्छा पति मिला बा। मम्मी पापा खोज के बियाह करेन, अगर आज हम अपने मनौ से शादी करे होइत, इतना सुख न मिलते। बतावा, सैया से एक दइया कहे कि हमें कंगन लेके बा, कहत हन शोरूम में जौन सबसे महंगा कंगन होए, ऊ देवउबई। और एक जना से प्यार करत रहे नैहरे में, मंगता रहा नदिया गाड़ा, समोसा बिना कह देइत, मूड़ी ऐंठी देइ, एहर एहर चला, एहर चला, एहर चला। बतावला, एके हमार पति हन, अगर आज कहि देई जवन चीजे प हाथ रख देई, हमें बिना शोरूम ही खरीद लेइहीं, भल भैंस दुनो किडनी लीवर बेच देइहीं। एका कहत हन पति। प्यार छिनारी के का होए, मनई प्यार लेके चाटे का? बियाह के बाद पैसा काम आवत है कि प्यार? बेबी चलो, रेडी हो? हाँ, रेडी हैं, आओ जल्दी से। उम्र भर सो ना सकेंगे, किसी के हो ना सकेंगे। नदिया गाड़ा लियाइ के आए बाटे, ये ना मड़ही में बैठाए बा। अरे अउबा कब, चलबा, रात हो जाता, तू तो दिन रात हगता ही बा है। अरे तोका कहे रहे गरम पानी धरे के, ठंडा धई दे है, छौंका लग गा हमरे। अरे राम रे, हीटर रखे है ना, गरमाई तो है देई। हाँ, आया बड़ा। हीटर से गरमाई ही, नल के पानी चलवाई ना जाता, हीटर देइन है। तो जाइके ले ले तो काहे ना, तो हथवा गोड़ा जरि गा बाटे का, तो हलाई ना पावत है। दहेजे में ना कुछ देहन। दहेजे में ना देहन कुछ, बियाह कइ लिया है भगाई के, दहेजे में का पउबा, आया बड़ा। कैसन लकड़ी उकड़ी बीनत हऊ? नाही, तोर गड़िया बनाई ता। लकड़ी ना बीने का। हाँ, हाँ, बनाओ, बनाओ, ताजा ताजा बनाओ, हमहू खाई। अब गाड़ी ओड़ी करा, चलइ बाटे नैहरे, मम्मी बुलाए बाटे है। मम्मी बुलाए बा? तब का? का गाड़ी घोड़ा करबे झूठे? एको नवा बटबे ना की जेबा में। चल एक काम कर, पैदल ही चली, रच के गर्मी आ जाए शरीरिया में। अरे राम रे राम, नदिया गाड़ा, तोरा शरम ना लगत बाटे? इतना दूर हम पैदल ही जाबे मेहरारू के जात। शादी से पहले तो बहुत गाड़ी ले ले घुमावत रहा, शादी के बाद पता चला नदी गाड़ा दोस्तन के ले ले घुमावत रहा। अरे तो मैं समय हमार भौकाल रहा, एक फोन करी 10 गाड़ी आ जाए। अब दोस्त मेहरारू के नाते अब कहाँ के तोहार भौकाल बा, गाड़ी में चला गए तोहरे आए? हाँ, वहीं चला गया। वही समझ। अब चला जा ना, इज्जत से चला, मीठा पानी ले चला। चलबू कि नाय? चलत तो हइये, मीठा पानी बिना पैसा कौड़ी लेहे चला। हाँ, मिठवा भरे के बा हमें। चला पैदल चली। थोड़ा दूर तो पैदल ना जाबई हम। तब आओ कन्हैया ले ली। नन्ही के लड़का है, आवा कन्हैया ले ले आई। हाँ, कुल लजाता है हो। इतना नाय बा हमरे, तोहे फ्लाइट से उड़ाई के ले चली। ऐसे चलबा हमरे नैहरे तू? तो और कैसे चलब ठंडी में? शेरवानी पहन ले का? फिर से बियाह करबू? तोहसे बोले के मतलब ना, 2 किलो पहले घिउ खाबे, जाना कि नाय? हाँ, आवा चला। चला। बेबी। हाँ, बोलो। फटाफट चला, हम सबे पहुँच जाई। हाँ, चल। ओकरे बाद चलो, चल रहे हैं ना, कोई दिक्कत नहीं है। हाँ, चला, चलत ही है। हाँ। अच्छा लागत ना बुलेट पे बैठा है? अरे, आज तुम्हारे साथ बैठने में कैसे नहीं अच्छा लगेगा? इतना अच्छा तो लग ही रहा है। सैया चला, खाना पीना खूब ख्याल रखा अपन। हाँ, ठीक है, ख्याल रखेंगे। हाँ। जैसे कहोगी वैसे करेंगे, समझ लो, बगैर तुम्हारे कहे बगैर कोई काम नहीं करते हैं। ठीक बा, ठीक बा। ऐसे ही सैया, ऐसे मुड़ जा। ऐसे चलना, हाँ। हाँ, हाँ। हाँ, भूल जाते हैं ना, काफी दिन बाद आ रहे हैं, रास्ता थोड़ा सा। लेकिन ये पक्की रोड बन गई एकदम, पहले अरे, बनवाई देहन हमार पापा की। अच्छा, पहले कच्ची थी ना इधर? धनंजय भैया से कहि बनवाई देहन की। अच्छा, अच्छा, हाँ, पहले बहुत यहाँ दिक्कत होता था, स्लिप करता था रास्ता पूरा। अब सही हो गया है, अब तो घर तक पक्का बन गया है रास्ता। हाँ, हमरे दुआर में खत्म। अच्छा। अच्छा है। अब फोर व्हीलर भी नहीं अटकेगी जो हर बार फंस जाती थी। हाँ, सही पहुँचे वाली है ना। हाँ, देखा, मैं सब घर परिवार वाले रही तो थोड़ा कम ध्यान पाउब, आपन ख्याल रखा ना। ठीक है। चाय पानी बराबर लीहा। चलबा जल्दी जल्दी, अब दाँत चियरत है बड़ा कहे गाड़ी का ले तो गाड़ी ना आए पाएन गाड़ी। चलत है जल्दी जल्दी, अब वहाँ रास्ते में जिन कहू कितना दूर बाटे है। कहब ना, गोड़ पिराए लगा हमार, इतने दूरी आवत आवत। का रे हे, ई बताओ, नैहरे बदे बहुत कूदी है, अब नाई देत है बैग वैग, खुदई लेके चलत है। वैसे रहे तो नवाबी झरबे, कौन गिलास उठाएगा, कौन पानी उठाएगा? हाँ, नवाबी का झारत है, तब भूलिन गए रहला, पकड़ा बैग, पकड़ा। देखा, देखा। चला मनई की नाई। सरवा झूठे बताए देहे। या आगे इहे दुकान बाटे, यहीं से मीठा ले ले, गुलाब जामुन। मीठा उठा लेबू, चला बुढ़ापा है, इन्हें बिस्कुट ले लेबे 5 रुपया के। कैसे तू बोलत है यार, नैहरे जाता है हमरे, भुला मत। कुल पैसो वहीं खतम कर देब तो घरा कैसे लौटब? ई कहा ना, हमरे पास पैसवा कहाँ बाटई है, भगाई लिया है, जिंदगी तोरे लगे होय, अपने नैहरे चलत है, अपने माई बाबू की इज्जत रखे के होय त ले लेहे। कमाई देहे रहे नदिया गाड़े, आई बोल, कमाई देहे रहे हमही? ये देख, घरत मारते रहे, नैहरो ऐसे हमार बेइज्जती जिन करवाए, समझे का कि ना? बेइज्जती करवाई? एकदम तू मरद जूझ है, जाना ही नहीं। वहाँ हमें खूब बखाने और खूब गोड़ ओड़ मीज दे। बखाने लाए है या गोड़ मीज देबा, ऐसे देबा, ऐसे टूट जाबा, जाना ही नहीं। ये देख, हम अपना भले बेल्ट न पहने या खसका जाता, लेकिन तोका सोना चांदी से भरे है। का सोना पहने आए है या भरी है, डोल कहाँ पावत है हम? कैसे डोली? डोला ते का गिर जाए। बिच्छी। बिच्छी होई जाए। लगा तो हूँ, हमें अपना देखा, कोट लादे हन हम, मेहरारू कांपत की चलई। तो हमरे जड़ाता, तू तो नैहरे जात है कूदे, नया नया बॉयफ्रेंड से मिले। नया नया बॉयफ्रेंड से मिले। तो हई दहे नया नया बॉयफ्रेंड, जिंदगी जर जात है, झंड होई ये देख, ठंडी तोके लगत, मारत हमें है, गरमावत है। तो का करी, हतवा ना इतना खजुआ, तने मन करता है पीट पीट के तोहे बहाई दे। चल, वहीं तोरे माई बाबू संगे तोका लथेरब, कह देब हमें बहुत मारे रहे और झूठे झूठे बताउब, गांड पिराता, हे पिराता, हाव पिराता। का सोचता है? चल जल्दी जल्दी। न जाई का? अबे 3 किलोमीटर बा, 3 किलोमीटर। मोरे मैया रे, अबे 3 किलोमीटर बाटे है। और का, शॉर्टकट लिया चलत है। अगर सिकरारा हो के लिया चलित ना, तो 15 किलोमीटर चलत। गोड़वा में फोड़ा हो जात ना बड़ा बड़ा। तोहरे राज में नदी गाड़े, तोरे राज में हो जात है फोड़ा। चल हे, दुकनिया आए बा, रुक, बिस्कुटवा ले ली, वहीं खड़ी रहो। मारा एकदम उबिवाए धई ना आए हैं, इनसे बियाह करके ना एकदम परेशान हो गई है। बस सही रोक दी। अरे बेबी, सही सही बताना, तुम्हारा पैर पहुंच रहा था? नहीं, उतना पूरा नहीं पहुंचता, लेकिन आपके लिए सब कुछ, यही लिए बोल रहे थे कि वो फोर अरे मम्मी। मम्मी, प्रणाम मम्मी। हमें देखता ही नहीं है वो। अरे हम कहे सैया से थोड़ा बतियाई लई। आओ मम्मी से मिल लो। प्रणाम, प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा। और ठीक है? हाँ, ठीक है बेटवा, चला पानी उनी पिए, जाड़ा पाला में तुहूँ सबे। मम्मी। आपको बहुत याद कर रही थी ना, बोली कि चलिए मम्मी को मुझे बहुत याद आ रही, मिलवा दीजिए। हाँ, तो छोटी वाली बहन भी आ रही, जो बताई नहीं थी लव मैरिज की है। हाँ, हाँ, वो भी आज आ रही, हम सोचे चलो मिल लेते हैं। मम्मी तोका पता बा, इनसे जब से हमार बियाह कराई देहे, इतनी खुश है, इतनी खुश है, चार चक्का से लिया आवत रहन, हम कहे तुम्हारे साथ मुझे बुलेट से चलना है। भले कि उ बिटिया, लेकिन स्वेटर तो ना पहने रहो, इतना हवा लागत है। अरे इनकरे संगे हमें कहाँ जड़ाता? चला तो हम मजाक करत हूँ हमेशा। हीटर हमार जब संगे रहा तो का करे जड़ाए? मम्मी, मैं इनका बहुत ख्याल रखता हूँ, कोई दिक्कत नहीं। हाँ बेटवा, तो रखत है, हम खुदे जानत है। बेबी आओ, चलो। चल मम्मी, चल अंदर चलाओ। चलो बेबी। बैठा बिटिया। हाँ मम्मी, बैठत है, अब तक घर ही आई गई है, बैठबई करब। और हाल चाल बतावा बिटिया। अरे मम्मी, कुल हाल चाल एकदम बढ़िया बा। ऐसन दामाद खोज देहे हीरा एस। अरे बेबी, सही है। अरे, वो थोड़ा सा इधर था ना। हाँ, इतना नीक है ना मम्मी, का बताई। सास ससुर हमें कोनो बात अगर बोलू देही ना, या कहीं हमरे मेहरारू केउ कुछ कहे ना, स्टैंड ले लेते हैं हमरे ओरी से। इतना अच्छा है मम्मी, का बताई, हीरा तलाश देहे ताई। तब का बिटिया, पानी उनी मंगावत है दुल्हनिया से, पी ला। बाबू जाए तुम्हारे लिए बाजार से यहाँ बर्गर, पिज्जा उज्जा मिले, कुछ लेते आए, खाया पिया करो। बेबी, टेंशन मत लो, मायके में हूँ मैं। अरे बेटवा, घरे में है इनका, तू परेशान होत है। नहीं मम्मी, इनको कोई कमी नहीं होना चाहिए ना। ले, अब हमार बिटिया है, हम देखभाल ना कैले। अरे आप उसका बुरा मत मानिए, लेकिन मैं अपने तरफ बहुत ख्याल रखत हैं मम्मी। तोका पता बा, डेरात रहत हैं, कतौ कुछ कमी न कई दे, छोड़ के भाग न जाए। लेकिन हम इतना अच्छा पति छोड़ के खाक भाग के जाबै? जानते ना हम कैसन हई, तू नीक हऊ, एक नाते कदर करत है। हाँ, उ तो बा। बिना तो देख के करे रहे छे, तो मम्मी, पापा हन, हमें बहुत मानत है। मम्मी और नीक हन, दिल से बहुत अच्छा हन, सकल ये रच के बिगड़ी बना। तब का? का? ओसी का, मनई के स्वभाव अच्छा रहे चाहे कि शकल लइके मनई चाटे। अरे, एक दाईं देखे रहे बिटिया, बतलाने हम 5 मिनट, तवन हम पसंद कइले हैं इनकर दिल देख। बेबी, वो घर दिख रहा है? हाँ। देखा, उहे घर जौन वहवा पीला पेंट बा। हाँ, हाँ, देख रहे हैं। हाँ, उन्हीं के घर के सब लोग कह रहे थे, "इनसे शादी करबू, इनसे शादी करबू, केथा लाए बाटेन?" अरे भैया, राम परोस इतना ताना मारत रहन ना। कहाँ, अरे बिटिया इतनी सुंदर इनका परी, दमाद हेर दुहु नटवा। हम कहे नटवा हो चाहे भटवा हो, ये हमार कमाई खियावे वाला चाहे, इतना पैसा कमात है और बोलत है बस। मम्मी, एक मिनट, के हमरे भतारे के नटवा कहि देहेस? अरे वैसे राम परोस हम अपने भतारे के नटवा कही जा भटवा कही, के और कहि देहेस, ओकर टांग तोड़ देबे। बेबी, खड़े हो तुम तो। कहाँ नटवा हन? अरे बिटिया, हम जानत हई ने, उ तो अच्छा से खड़े हो बेबी। अरे थोड़ा सा है, वही जूता थोड़ा ऊंचा पहन लेंगे तो ऐसे ही ऊंचा दिखने लगेगा। आराम से, या हमसे बड़ा ही हन। बैठो बेबी। तोहरे बरोबर हन, उ तो कहाई वाला के मुंह धइ लेबू का? हाँ, देख मम्मी, अगर यही हमरे भतारे के अपमान करेस, तो हम पूरा नैहर त्याग देबै, जान लो। जाने दीजिए, झगड़ा लड़ाई मत करिए। तू, हम इतना लड़ ले हैं कि उन्हन के पदवास बंद बा, उन्हन का करे मुंह देखाई। हे मम्मी, अरे हो बहिनिया आई गई। अरे हाँ, उहो आवे वाली रहे, तोहें बताए नाई। अच्छा, यही है क्या साली जो? हाँ, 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 यही बोल रही थी जो लव मैरिज की हैं। अच्छा, अच्छा, यही ये उनके हस्बैंड है क्या? हाँ, देखो बहुत अच्छे हैं क्या, दूध में धुले हैं क्या? नहीं, बहुत अच्छे तो नहीं है, लेकिन जिस हिसाब से वो थी उस हिसाब से तो नहीं है। चला बिट्टी, मिल लेवा जाए। आप तो एकदम पूरा लल्लनटाप हो यार। बेबी, आप ना जाओ, कौड़ा उड़ा तापो। मैं जा रहा हूँ मार्केट, थोड़ा घूम के आता हूँ, यहाँ बैठ बैठ के ऊब जा रहा हूँ, कुछ लेके भी आऊंगा ना। ठीक है, आप जाओ, सबके लिए लेके हाँ, हाँ मम्मी, थोड़ा मैं घूम के आता हूँ ना। हाँ भैया, जा घूम आवा। चल मम्मी, चल बिट्टी से मिली। चला। हले, इनमें पैसा कौड़ी बा, मिठाई 2 किलो रख दे। आओ। अब पहुँच गए हो नैहरे, कूदे रहबू आगे आगे। अरे, इतना बढ़िया बुलेट, करे हे, ये देवाई देते काहे न? पैदल चलत जिउ छूट जाए। अरे राम रे नदीगाड़ू, नहीं तो गाड़ी में तो दम ना रहा कि आई मम्मी पापा से बात करी, बियाह शादी करी अच्छे से, तब पहुबो करता। भगाई के लइ गया तो का लोझा पउबे? हाँ, उनकरे दम रहा देहे होते न। ई दीदी का हउए बुलेट। तोरे बहिनी के दहेजे में बुलेट मिला है? दहेजे में ना मिला है, जीजा का हउए बुलेट। आया बड़ाओ, जीजा हमारे इतना अच्छा है ना, एको रुपया दहेज लेहे ना रहे ना, उन्हें 10 लाख रुपया देते तबो उन्हें कम रहत, इतना उनके पास प्रॉपर्टी बाटई है। अच्छा चल के चाहे जिन कर, चल पानी उनी पियाओ। ऐसे भी बुलेट ले लाए तोहर शकल नाई बाटई। हाँ, तोर बा ना। अरे बिट्टी। अब पा लागी दीदी। खुश रहा, खुश रहा। पा लागी। खुश रहा बिटिया। नमस्ते। खुश रहा मेहमान, नमस्ते। बिट्टी, तोका केतना दइया हम कहे आपन एड्रेस पता बतावा, भल भइन से तू सबे भाग पराई के बियाह कइली है कि नाई मम्मी? तब का? अब आखिर हम सबे मिली जुली त अच्छा ही लगत है ना, तू आपन एड्रेस वही नाई बतावत हऊ। अरे दीदी, ही जौनपुर में जाए लगबू न, कोनवा जौन सड़किया के गई बाटे, उहीं बाही गलियवा में। नईगंज के लगा? हाँ। पेट्रोल टंकिया से कौने ओरी? एहरिया, पेट्रोल टंकिया से एहरिया जब जाबू। ओ, मछली शहर पड़उआ पे? हाँ। ओ, टीवीएस का अगवा का? हाँ, हाँ। अच्छा, ठीक बा, चला अब आउब अपने हस्बैंड के लिए आई के। ठीक बाटे दीदी। हाँ, चल बिट्टी, चल पानी उनी पी। देबा मीठवा निकाल के? हाँ, लेत है बिस्कुट ला। नदीगाड़ू में तो एक पैकेट, एक पैकेट बिस्कुट लेके आए, तोर तनिको लाज शरम लागत बाटे कि नाई? हाथ पानी पी ना, पेट भर है। का भे बिट्टी, केथा बिना बिस्कुट ले है, पानी? अरे मीठा बा, पानी पिए बदे बिस्कुट, तू आपन लेके अबू तब पानी पीबू। अरे बिटिया, ओकर टेंशन जिन ला बिट्टी, 1 किलो छेना लियाए रही। मम्मी पागल हऊ का? छेना हमार हस्बैंड खाबे नाई करतेन। काजू कतली आई बाटे और बर्फी आई देसी घी वाली। अच्छा, वो उज्जर उज्जर रहा, हमें का पैसवा मालूम? देबा? पपड़ी दकाव कहत रहन ले हई। अच्छा। दा पैसवा। पैसा नाई बाटे है। पैसा चाहे का? बेबी। हाँ, बोलो, क्या कह रही हो? बेबी, थोड़ा इधर आओ। आ, जाए दे दीदी। क्या है? बेबी, मुझे थोड़ा पैसा चाहिए था। कितना चाहिए? 1 लाख रुपए जो बैग में था, 1 लाख रखे हैं कैश, जो जरूरत हो ले लो उसमें से, और कम हो तो लो, ये कार्ड ले लो, निकाल लेना जहाँ जरूरत पड़ेगा ना। बेबी, उसमें 1 लाख क्यों रख दिए? अरे, तुम्हारे लिए, चाहे जहाँ जितना खर्चा करो। उसमें लॉक नहीं लगा है बेबी। अरे कोई बात, मम्मी को दे देना, रख देंगे, और मम्मी के लिए भी अच्छा अच्छा सामान ले लेना। ठीक है। मम्मी के लिए भी ले लेना। और ये बेबी, कुछ कैश दे दो, 1000-500। हाँ, हाँ, लो, ये है, ले लो। और चाहिए तो और बताओ। नहीं, बस बेबी, जाओ आप। हाँ, ठीक है। जाओ। और अच्छे से अपना ध्यान रखना। हाँ, ठंडी बेबी। नहीं लगनी पाए। हाँ, देखे मम्मी कितना हमार ख्याल रखत हैं। ले, ले बिट्टी, पैसा चाहत रहा तोका। दीदी, रहा ही दे। रख यार, बड़ी बहिन है, बड़ी बहिन है, दई देब तो का कुछ होइ जाए का? देखत है, जीजा के हमरे कैसे है ना, एकदम दिल खोल के बात करते हैं दीदी से हमरे। जब बिट्टी ना होई तो का साड़ी इहू क बढ़िया देवाई दे अपने। पागल है मम्मी, चार साड़ी लइके आई है, भौजी बिदा, इनका बिदा, तोहई बिदा, और बड़की माई बिदा, सब बिदा साड़ी आई बा। हमार बेबी कल गयन कुल शॉपिंग वॉपिंग कई लेहे रहन। ठीक बा दीदी, चला तब पानी उनी पिया जाए। चल बिट्टी, आउ बैठ। चला। हाँ, चल तोका अपने पति से अच्छे से मिलवाई, बात करवाई। ठीक बा, चला। तू छोटे जीजू जा, पानी उनी पिया तू ना, भाभी बाइन अंदर। निकल जाए ऐसे। कहो बिटिया, तोहई कहत रहे ना हम देख के करी, कहत रहे ओसे बियाह कइल, ओसे बियाह कइल, तोहार जोड़ी ओकर मस्त रहा, तो तू नाई करू, कहत हऊ हम करियवा के संगे ना करब, ला गोरका भूजत बा जैसे जुड़ाता हो। अब का करी, तलाक ले लेई? न काने में, न निकुरे में, न गटई में, उहै हाल बा कि नौकराइन की जिंदगी जियत सोचा, हमरे हस्बैंड के रिश्ता तोहे बिदा आई रहा, ई होत रहा, हम कहे बेटी कइ ले, कइ ले, छोट है तो ओसी क्या, त तोहे उहे पसंद रहा। तब तो छनछनात रहिन, कहतन करिया के बनान। इन्हें लिया लिया 10 रुपये का छोला खिया देत रहा, वही छोला फिदा होइ गइन। हमार हस्बैंड एनिवर्सरी होए ना, लाखन रुपये खर्चा कइ देत हैं। देखा, उहे देख के करे है अपने आँखी से। बिटिया के हमरे केतना लासे हैं, देखत हू, दू दू तीन तीन ठार गहना गुरिया कुल। मम्मी, अबई मजे तो बेगे में डाले है, ये कहत रहन, "पहन लो, पहन लो।" अबई कल जब बैंगल देवही चार ठे सोने का। आखर कहे तो देखो, पैसा निकाल के दे देहन, और तू मांगत हऊ, देखत हई कि चाहिन करत हऊ। और कवन वाला कार्ड देहन जानत हऊ? नो लिमिट, अनलिमिटेड, चाहे जितना खर्चा करा। पचासन लाख रुपया वहाँ निकाल ली बोली ही न, लेकिन का करे निकाली मम्मी? का करबू, हमार कहवे नाई करेन त भोगई अब ऐसे, और का करे? हाँ, तू त माई बाप के नेकुरा कटाए के लव मैरिज कैलू। आवा अपने हस्बैंड से मिलाई। बेबी कहाँ हो? आवा। हाँ, यही है, आओ। आओ मम्मी आओ। बाबू कहाँ हो बेबी? हाँ, यही है। इधर आओ। हाँ। बेबी, हाँ? मैं सोची कि आपको ना अपनी बहन से मिलवा दूं। अरे पहले इतना कांप रही हो, पहले जैकेट पहनो तब मिल रहे हैं आप। पहनो पहले इसको तुरंत। बेबी, मुझे ठंडी ना लगने पाए। कितना ध्यान देत हैं दामाद। और तोहार? और सुनो, अगर यहाँ पर जो है हीटर उटर ना हो तो जाएं बाजार से लेते आएं। मम्मी। और मम्मी लोग को भी ठंडी उंडी ना लगेगी उससे। हीटर बा? नाही बिटिया। हम लेके आ जा रहे हैं ना हीटर। ठीक है, लेके आ जाना आराम से। आप इतना घबरा क्यों जाते हैं? तुम्हें अभी ठंडी लग जाएगा तो? नहीं मर जाऊंगी मैं इतना जल्दी। ऐसे मत बोला करो, मेरा मन दुखी हो जाता है ना। अरे यार बेबी, तुम भी ना इतना चिंता मत करो, मेरे को कुछ नहीं होगा। मोटी चमड़ी की हूँ, ठंडी इतने जल्दी नहीं लगता। तुम्हारी बीबी हूँ, टाइम लगता है। सही है, लेकिन मेरा क्या है कि सही से रहो बस। सही, कोई दिक्कत है क्या? नहीं, बस सही से रहो, बस हम यही चाहते हैं। बेबी, हाँ। जेवर और पहन लूं क्या? नहीं, पहनना हो तो पहन लेना, रखा तो है ना, चाहे लेकिन सुनो ना बेबी, मैं सोच रही हूँ ज्यादा ना पहनूं। छोटी बहन है, इसको लगेगा मेरे पास है ही नहीं और ये इतना पहनी है, उसको अच्छा नहीं लगेगा ना। एक आध ठूसी में से दे दो ना इसको। अरे मेरा बेटा कितना प्यारा है तू। हाँ, दे दो। ठीक है मम्मी, उ कहत हन ना कि हमरे दू दू तीन तीन मंगलसूत्र बा, कंगन उंगन बा, कहत हन इनका दई दे। हाँ, देखो दामाद कितना दिलदार बा। और तोहर मनसेधू, तोहरो वैसे बाटेन। उतना दिया गड़े ना आग लगा दे, जर जाए। पैदल पैदल लिया काहे न मम्मी ठंडी में? तो और को दीजिए। आप बताई होती तो गाड़ी भेज देते आपके लिए। कोनो बात नहीं जीजा। आप झूठ का बुरा मान जाती हैं। आप लोग बोला करिए, इन लोग से पूछ लिया करो। आप उन्हीं को लेके रहेंगे क्या? नहीं बाबू, अरे कोई दिक्कत हाँ, नहीं, देख रही हूँ कब से इन्हीं की तारीफ कर रहे हो आप। नहीं, नहीं, मेरा बाबू बहुत अच्छा है। हाँ, नहीं तो बताओ, उसी को लेके रहना है तो चले जाओ। नहीं, नहीं, नहीं। ये लो बेबी, कार्ड रखो अपना। रखी रहो ना, जो लेना रहेगा लेती रहो। यहाँ क्या लूंगी, पासवर्ड तो पता ही नहीं है। पासवर्ड तुम्हें मैं बता दूंगा, लिए रहो, जो जरूरत रहे ले लिया करो। अभी कोई जरूरत नहीं, जब 1 लाख रुपए कैश है तो चाहिए रहेगा तो बताएंगे। ठीक है, जितना मैं बेबी आपको स्कैनर भेज दूंगी, आप उधर ही से कर देना। ठीक है। हाँ। हाँ, तो ये, हाँ, मिलवाना था ना, छोटी बहन है, यही लव मैरिज की थी। अच्छा। वो उनके हस्बैंड थे। आप उनसे ज्यादा मत मिलिए, वो थोड़ा अलग डिपार्ट के हैं ना। हाँ, तभी ये लोग झगड़ा पता नहीं क्यों कर रहे हैं। अरे भैया, दिन भर मारा मारी करत ह, फोनवा बतावत ह, दिन भर रोवत रहत ह। बेबी, आप पहन लो ना। नहीं, पहने रहो, पहने रहो। चाय वाय पिए आप? हम चाय वाय पिए, तुम अपना ध्यान रखो, कोई चीज कमी ना होने पाए। ठीक है बेबी, तुम तो एक काम करो, गोदी में बैठा लो मेरे को। जा मेहमान, तू परेशान जिन हो, जा तू। ए मम्मी, बहुत परेशान होत हैं। नहीं, जा तू, जा तू आराम करा, परेशान जिन हो, हम बाटी। जब चलना रहेगा बताना, हम लिवा हाँ, हम ख्याल करे बिना बाटी। देखत है बिट्टी, इतना हमार ख्याल रखत है ना कि का बताई। मम्मी, कौनो चीज अगर हम सपने में देख लेबै, एक मिनट बिट्टी, तैयार आओ। मम्मी, कौनो चीज हम सपना में देख लेब ना, सुबेरे हाजिर करे रही। अरे बिटिया, हम देखते ही है, आइन बैठेन जैसे वैसे चूड़ी उड़ी सही करे लागेन। अरे बाप रे, बगल ना होए जौने बिछड़ई ने, इतना ख्याल रखत हन। मेरा बेबी मेरे से बहुत प्यार करता है। रात की अजवाइन लेके तेल चुरे के गोड़े में मलत हन, तब सोवत हन। और तोहरे करत हन? मेहमान अबे बिस्कुटे लेके दौड़त हो। मम्मी, तोका पता, खाना वाना हम नाई बनाई, चार पाँच ठे मेड लगाए हन। खाना अगर कब हमें चाइनीज चाहे तो मंचूरियन, राइस, ई ऊ, चाउमीन, कुल चीज बन जात है, सूसी पूसी कुल बन जात है घर आई। और कबहूँ चाट खाए के मन रहे त हलवाई बोलाई जइहीं। जाए दे तू बिटिया, तो हमार मेहरबानी हवे, दुआरे आई जाता ही, खड़ा कर देता ही, दया जाइत है, नहीं तो हम पूछबे न करी। जैसन कर तब एके मार देवर बुहिला तई कई ले, खुश रहबे। ओकर नदिये गाड़े के लात मार दे। सही बतावत है। हमरे घरे परिवार इतना अच्छा, हमार ससुर जी, सास सब बहुत अच्छा हन। हम अपने पति से बात कइ लेब, तोहार शादी कराई देई, हमरे देवरे लायक कइ ले। अब पता नहीं करा जइहीं कि ना आए उन सभे। पक्का मैं अपने बेबी से बोल दूंगी, मेरा बेबी टालेगा नहीं। नाही बिटिया, बियाह शादी एक दाईं होत है, हजार बार नाहीं होत है। अब जवन मिल गया तवन मिल गया, जेकरे नसीब में जवन रहा थोड़ ढेर अपन रहत जा बिताए ले। जा एक काम कर, दामाद से इनका मिलाई दे दैया। जब से भाग के गई हो पहली दाईं त आवत हूँ, जा मिलवावा। चल मम्मी। जा। चला। बेबी, जाओ मैं अपने बेबी को जैकेट दे दूं। हे हो, तनी यहाँ आवा। का हवे, बोला। मम्मी के मिले चाहत हन तोहसे। हाँ, बाइन तब मम्मी, मिल रहे मम्मी से। कई दाईं मिली? कई दाईं मिली का, बात चाहत ना कइ पावत है तू। अरे, कई लेबे। देता जैकेटिया, तनी ठंडी लगाता। हाँ, तब तक कूदी रहू फैशन में। अब हम ही बच्चों समझत रहू। अब का मांगत हऊ? अरे बिटिया, तू रहा दे लड़ाई के उनसे। हम पतोहू से साल मंगवाई देत हई, पेटी में धरे हई नया के। घाड़ा वाली सरिया ले ले हो तू। हाँ नदीगाड़ो, जौन ठंडी में लाइक भागी रहे तोहरे संगे, उहे साल ओढ़ के आए गन्हौरी के। अबे तब रखे है, गाँव है इधर। नहीं, नया नया देवाए रहे ना, जौन ओढ़ के आई जाए हम। हाँ, जा अपने माई से मांग ला। मांगत तो है ये माई से। हाँ। मारे जब से तोहसे बियाह भवा ना, जिंदगी नरक हो गयो बा है हमार। देखा कैसन बा, यूं कचर कचर करे बा। अरे तो तब से तो हई कहाँ कम है या मेहमान, 10 देवरान जेठान फेल हन तोहरे आगे, एके सहित कहा था, एके सूटर साल ना देवाई पाया बिटिया के मरे। रस्ते भर मारते मारत लिया के आई है। हाँ, तब तो बड़ा गुण सहूर सिखवत रहा वो कुल हीरो होंडा लेके। जीजा के देखा कितना अच्छा खान है, उतै मारना उतार के जैकेट दे देहन दीदी के, लाओ ओढ़े, उन्हें बिना हीटर लेवे गवाहन है। तब का भागी आओ, चली गई तो जीजा के लगे। तोर ही लोलवा धई भागी आई रहे। भगवान हो, चुप रहो। ए दुल्हनिया, ऐसा ले आओ बिट्टी के दे दे। चल, चला तू घरे, बताई थे तोहई। हमहू तोहई कूचब धई के। अब हाँ चूल्हे पे फोड़ देबे तोहर मुँह। अरे बिटिया, तू लड़ा जिन। अच्छा जा मेहमान, तू आराम करा। लगे से। तब तो कूदी रहो, नहीं लगे जब अब हटाओ कहता हो। दुल्हनिया सलिया लिया। तबे तो इतना पछताता ही इनके संगे भाग के।